अरे दवाई देत्या भइया हो, दवाई देत्या भइया हो, हमरा उ गोहा दवाई देत्या भइया हो, दवाई देत्या भइया हो, दवाई देत्या भइया हो, हमरा उ गोहा दवाई देत्या भइया हो। खेते मा दवउत्या, खलिहान में दवउत्या, चाहे पाटन दीन के सिवान पै दवउत्या। औ साथे साथे भुसवा ढोवाई देत्या भइया हो, हमरा उ गोहा दवाई देत्या भइया हो, दवाई देत्या भइया हो, दवाई देत्या भइया हो, हमरा उ गोहा दवाई देत्या भइया हो। अरे भइया, का बताई, मनई मिलते नाई है गोहूँ दावै का। अकेले कैसे हम दाउब भाई आपन गोहा? अब यह साइड भइया मौसम होत बा खराब, जब तनिको पानी वानी बरस जाए भाई तो जवन कुछ गोहूँ सोहूँ भवा भाई वह सब नाश होइ जाए। लावा देखी थ्रेसरवा वाला खाली भवा कि नाहीं अबहीं। हेलो, हाँ पप्पू भइया बोलत आ थ्रेसर वाले? हाँ भइया बोलत है, बतावा। अरे यार हम बनवारी बोलत है, बनवारी पांड़े। अरे तुमसे कहे रहे ना भइया कि हमरा गोहूँ दावै क बा, और थ्रेसरवा खाली भवा कि नाहीं अबहीं? अरे भइया, अबहीं नहीं छेदी काका दावत हई, अबहीं 2 घंटा लागे हरी। सारे ऐसा छेदिया उदिया एक तरफ ज्यादा रहत हा, दारू वारू पियाए है, मुर्गा उर्गा खवाए होए, तब्बे सारे ओके पहिले दावत हा। अरे नाही बनवारी भइया, वो छेदी काका पहिले बुक करे रहे हो। अच्छा ठीक बा, बुढ़ऊ के दावे के बाद हमरे नंबर लगाया। हाँ हाँ ठीक भाई भइया, तोहरे नंबर रहे एकरे बाद। हाँ फट दनी लेके आवा थ्रेसर, अब देर ना करे जाने। अरे महाराज, पहिले गोहूँ तो ढोई लिया कि पहिले थ्रेसर मंगाई लिया था? अरे तो चला ढो जाना, ढोए कहाँ केतना देर लागे? ता उठावा एक एक बोझ लेके चला, फटाफट ढो लिया जाए। ज्यादा बड़ा बोझ ना बांधा बा, छोटे छोट बा सब। बे हाथ है हाथ फटाफट ढोए उठे। इतना बड़ा बड़ा बोझ बांधे हैं और कहाँ कहाँ छोट छोट बांधे हैं। इतना बड़ा बोझ हम ना ले जाए पाउब, जाने कि नहीं? मोटका खा कह दिया तो थरिया भर भर खाबू, ओका ना कहबू कि ज्यादा बाय। गोहूँ के बोझ ढोए के परत बा तो कहा कि बड़ा बड़ा बा बोझवा। ई दे हम लइके चला, अब ढो जल्दी जल्दी, थ्रेसर आवे वाला बा। अच्छा चला जीजा, उठावा उठावा बोझवा, देखी केतना गरू बा कि नहीं। हाँ, हमार सड़वाइन देखा, तुरंत हामी भर दिहिन। मोटका कुछ तो सीखा सड़वाइन से, तहीं से दुबरे पातर यह सड़वाइन, लेकिन तब्बो हिम्मत बांधे हैं कि ले चलब ढोब गोहूँ। तू मोटका बोझवे देख के तहार नानी मरी गई। चल जल्दी से उठा बोझ, लेके चल, चल, चल जल्दी ढो फटाफट। चला उठावा, अच्छा चला। हाँ ले पकड़ उठाओ। अरे मोरी माई हो, इतना गरम बोझ बा, कहत रहे कि हलुक हलुक बांधे है। अरे उठाओ रे मटकी, का मुँह टेढ़ के खड़ी होई गई। उठाओ, अच्छा उठाओ। हाँ ले। अरे मोरी माई, तो हमार गैस निकल गया यार। अरे फुरे हो भइया, बोझवा बहुत गरू बा हो। तो कही भइया झुरान बा, अब्बे फट नहीं उठाई दिया, लेकिन भाई तो बहुत गंभीर बा। कैसे उठावत हा? हाँ कि मारत हा उठौते उठौते। कहत रहा कि गरू नहीं में बहुत हलुक बा, अब्बे उठाई दिया एक्के हाथे से। अरे चुलबुला क माई, वो पेट थोड़ी गड़बड़ होई गा बा, गैस बनी बा, वही से थोड़ी लीक होई गए। अच्छा चल चल, ले उठाओ, ले, ले। चले रहो रे मटकी, चले रहो जल्दी जल्दी। ढोए रहो फटाफट, अब्बे थ्रेसर आवे वाला बा। चले रहा, चले रहा। चलत है, और कितना तेज चली? का चलत या, बस रेंगत या तुम गोजर खान। चल और तेज फास्ट, कदम बढ़ाए रहो फटाफट। अरे सड़वाइन, तुहू चला हो थोड़ी तेज, तुहू यही मटकी के देखी दाखा स्पीड कम कर दिहु। अरे चल भाई जीजा, अब हवाई जहाज थोड़ा होई जाब कि 2 मिनट में जाए पहुंचाई दिया। ए, तनी जल्दी जल्दी चला हो सड़वाइन, बहुत लेट होइ जाए, नहीं तो एक्के चक्कर में लागत है संझा कई देबू तोहरे सब। अबहीं पूरे खेते गोहूँ परा बा, ढोए रहा जल्दी जल्दी, चले रहा, चले रहा। एक तो इतना गरू बांध दे यार बोझ, ऊपर से कहा भाई जल्दी जल्दी ले चला, जल्दी जल्दी ढोआ। हाँ मटकाओ, तोहार सबसे ज्यादा गरू बा, तोहार सबसे बड़ा बोझ बा ना। चली यही नौटंकी करे, यही के मारा सबके बराबर लेहना रख के बांधे है बोझ। इनका मटको ज्यादा गरू जनात बा। खा कह दिया तो कना कहीं ज्यादा बा, थरिया भर भर रपट दई है। चले रहा मटका ढोए रहा, नहीं ते पूड़ी उड़ी भुलाई जा। अरे मोरी मैया हो, अरे मोरी मैया हो, मर गए, मर गए। का भया जीजा, गिर गया का? अरे नाही सड़वाइन, गिरा ना है, गिरा ना है। ए, इतना हलुक बोझ बा, एका लइके थोड़ो गिर जाब। चले रहा जल्दी जल्दी, चले रहा। अरे मोरी माई, कितना गंभीर बा बोझवा। अरे मोरी मैया हो। अरे भैया, फुरे हो बोझवा, बहुत गरू बा, बहुत गंभीर बा। अरे, अब तो कहा भैया, हमार मेहररुआ और सड़वइनिया देखी ना हमें, नाही तो देख लेतिन हमें कि गिरा ही बोझ लइके, तो भाई बहुत बेइज्जती हो जात हमार। चुलबुला के पप्पा, आवत है कि नहीं? हाँ, हाँ, आवत है चुलबुला के माई, आवत है, यहाँ पीछे है तोरे हम। चले रहा जल्दी जल्दी, चले रहा, ढोए रहा, ढोए रहा फटाफट। अरे मोरी मैया हो, गोड़ा ओड़ा ऐंठि गवा भाई। अरे मोरी मैया। लावा भाई, कौनो खान हिम्मत कइके उठाई, नाहीं तो मोटकी जो देख ले भाई, तब हमार घोर बेइज्जती होइ, घोर बेइज्जती। ए, बहुत गंभीर बा सार बोझवा। ए, आजा, आजा, उठ जा, उठ जा। हाँ, थोड़ी, आजा बेटा, उठ जा, उठ जा। हाँ, भाई, उठ तो गा। अरे मोरे भैया, बहुत गरू बा सार बोझवा। अरे चल रे चुलबुला क माई, काहे इतना कल्ले कल्ले चलता है तोनन? अरे चला तुहिन, तोका ज्यादा तेज चले को आवे जाते ना आगे। का पीछे से पर पर करे आक बसी। अरे मटका ढोए रहा जल्दी जल्दी, अबहीं पूरा खेत परा बा, अबहीं अक्का चक्कर लाइन I गई। ये ढोआइन तो 4 महीना लाग जाए ढोत ढोत। ज्यादा तेज भागे को तुमका तो आगे आवा, जा आगे, जाते नहीं। हाँ मटका जात तो है ये, हटा बगिया, जाए दिया हमें। जा, जा। आए रहा मटकाऊ, जल्दी जल्दी आए रहा। मटकाऊ जैसे खाए ना है 4 दिन से। अरे मरे चलती है। अरे मटकी जल्दी जल्दी। अड़वाइन तू आवा हो जल्दी जल्दी, कहाँ ज्यादा गरू थोड़ा बा बोझवा। अरे जीजा गरू बा हमार तो। आ, तेरी मेहरारू तोहरे सबके खवाई डाँड़ी बा बस। टाइम पास ना करा, आए रहा, आए रहा जल्दी जल्दी। अरे का भा दीदी, गिर गई का? का भा रे मटकी, बाहर आए परे का? का तेरी मेहरारू, इकट्ठी बोझ ना उठाए पावती है मटकाऊ। 5 किलो के बोझ ना हुए, वहू में इनके नानी माई याद आई जाती हैं। उठाए ना सढ़वाइन, जे कहीं गिरे वो अपने उठाए। उठाए ता हियाँ मनई ना लगाउब हम। उठाई लेके आवा मटका अपना। केहू उठवाए, उठवाए ना जाए तहार। मटका उठा जल्दी, उठावा बोझवा लेके चला, कहरा ना हियाँ वाला रिके। अरे का भा हो दुलहिन, का भा? अरे का भा भौजी, का भा, गिर गई कैसे? जा भौजी, तुहूँ गोहूँ वोहूँ ढोए के चक्कर में कहाँ परी यहाँ। यही के मारा कहत रहन, हमरे सबका ठेका दइ दिया। 2500 रुपया बिगहा लागत, तोहार काटी दिया जात और बाँधियो दिया जात, ओकरे बाद ढोए के दाइयो दिया जात। हाँ दुलहिन, तुहूँ यही घामे में गोहूँ टोहूँ ढोए चली आयु, और ऊपर से सढ़वाइनी को लइके चली आया हा। अरे तोहरे सबके इतना कोमल शरीर बा, धूपे में निकलबू तो करिया होई जाबू। और का आजकल के मेहरारू के देखत हा, अपने गाँव कौनो मेहरारू डांटती ना गोहूँ ढोए, घरे में बैठ के बढ़िया मेकअप टेकअप कइके बढ़िया फिट रहत हिन। तू बनवारी कहे माई के चली यहाँ गोहूँ ढोए। कुतवरी बुढ़ावा का ऐसी तैसी, सारे आ गया तू चढ़ावे, आ गया सारे हियाँ नाहीं बीसन लाठी मारा गिराए के। अरे बनवारी बेटवा, तुहूँ कौने जंजाल में फंसा हा? कहत हई हमरे सबका ठेकवा दइ दिया। हाँ भैया, ठेका दइ दिया हमरे सबका, तोहार गोहूँ ढोई दिया जाए, ओकरे बाद दाई दिया जाए। तुमका कुछ करे के ना रहे भैया। कुतवरी सुखिया का ऐसी तैसी, सारे हमरे लगे पैसा अफराद बाबा। चली 2500 रुपए बीघा सारे तुमका ठेकेदारी दी। ए बनवारी बेटवा, इतना कंजूसी ना करा करा राजू। आ थई सारे बुढ़ावा, अब हमार दिमाग ना खराब कर, ना तो यह बोझ सारे पटक दिए तोरे खोपड़ी फाटी जाए। अरे छेदी काका, ए सुखी भैया, तोरे सब हमार गोहूँ ठेका पे लेके ओकरे बाद दवाई दिए भैया। हाँ दुलहिन, अबहीं तू समझदारी वाली बात किहू। तो बतावा, कई बीघा बा पूरा? अरे पूरा बा 5 बीघा। अच्छा, 5 बीघा है, तो ढाई, 25 पंचे 125, 15,500 होए दुलहिन पूरा। लेकिन चला दुलहिन, तोहरे ताईं डिस्काउंट दियत हई, स्पेशल डिस्काउंट, 500 रुपया कम कइ दियत हई, 12,000 दइ दिहू। हाँ, हाँ, ठीक बा छेदी काका, 12,000 दे दिया तू। गौवा में ढोए के, ओकरे बाद दवाई दिहा। ठीक बा, ठीक बा दुलहिन, तो डील पक्की? अरे बुढ़ऊ, हरिया कहाँ कच्ची पक्की करता है? अरे मालिक हम होई कि वो होए? अरे बेटवा, मेहररुए सब घर के मालिक हुए शायद। तू कौने खेत के मुरई हुआ? बेलनक मार जहाँ पउबा सारे कुल मेलकाई तोहार निखर जाई। हो तोरी बुढ़वा कैसी तैसी, सारे त हमें डरवावत है। कहत है भाग जा सारे हियाँ से, हमें ठेका ठेकी ना दिए के बा। कहत है अब ज्यादा बोले ना, जब हम छेदी काका का जबान दे दिहन तो दे दिहन, अब ठेका तो सब काम होई। अरे मटकी तो पगलाए गए है रे, अरे इतना रुपया कहाँ लउबी रे?